तनिक हमरे सड़ुआइन संभारे रहना, बकरी ओकरी हमें खसी उसी रात अकेले भेज देता जंगल में चरावे का। नहीं, नहीं, कोनो दिक्कत नहीं भैया, और मनई यहाँ सथवा ना। अरे सारिन, इतना बड़ा तरवा काकरे भुइयां में का लगाए हैं? हमरे घरे में होत तो एकर अरगनी बना दी। उस पर मांगे दी है ना सारिन, लाका चुरा ले जाई। देखी एका लावा लाई जाई। अरे, एमा करंट है का? देखी तो। अरे निगमुआ, ए निगमुआ, करंट मार दी का बे? निपुर गया का? लागत है एकदम मरी गवा। लागत है एकदम से निपुर गया। एकरे बाप से बताई जाए के जल्दी से। जाई बाप, आइडिया लावे के हो कहे रहे, ताई कहाँ बा? निगमवा, ए निगमवा, कहाँ मर गवा? इसका कहे जल्दी रे, चली धोई लाइत। ए निगमवा, अरे कहाँ गए भैया? चला उठा ले जल्दी पैरवा, भाई संझा हो जाती है। ए दादा, का अरे चोकड़ा था तू? एका चोकड़ा था? अरे वही अपने बेटौना गोरावत है, कतौ का है? का बेटौना वही खंभवा लगे मर गया है। अरे दादा, मारत काहे हा? दादा, वही खंभवा लगा तोहार बेटौना मरा है। चला दिखाई। अरे नहीं भैया, अबे तो एठिया रहा ने। अरे दादा, तो भाई जात रहन ना, तो भाई। खंभवा पकड़ ले रहन का? हाँ। अरे भैया, हमका लिया चला भैया। चला दिखाई। ये लिया चला हमका। ये लिया चला। वाह, हुआं यहाँ दादा चला। हाँ, हाँ भैया। वाह, हुआं, हुआं। हाँ। या, वाह, या, या, या। या एक छुई के मरा है, या ही का, या ही का। कला करे पहुड़ा, हाँ? उठ! उठ जल्दी। अरे तू रे अमन, 2 साल से करंट नहीं आए बा, तू कला करे पहुड़ा आइया। उठ जल्दी, उठ। अरे बाबू, हम सोचा हमका करंट मार दे, हम मर गए। हाँ, कलाकारी तो उबे करत है। ये हम उठता नहीं। हम कहे कहाँ हमरे भैया करंट मार दी, कहाँ खम्भा पकड़ ले हैं। तब ले ये कलाकारी है। तरवा गरम रहा ना, सोचे मार दे। अब है तो घाम हा गरम तो रहा भाई के रे हो। चलो जल्दी घरे। ए दादा, एमा करंटवा नहीं आवत का? भैया, एमा 2 साल होइ गया है, लाइट नहीं आवत है। वाह बेटा, हम लोग पकड़े सब सोचे निपुरी गवा। ओका काम करे, कलाकारी या करे बाबू। बतावा, घाम हा, ते में गरम न रहे, खम्मा तार। अच्छा, बात ही है। कलाकारी करे पहुड़ा रहनी। चला तो बताई तो बहन चला, का। अच्छा, चला। दादा, या ई तो फिर मर गवा। अब अहे हुआ कहा मर गवा, फिर कहा दादा, मर गवा। दादा, नोखे तो बेटवा है, नोखे मर गवा। नोखे के तो है यार। अरे हम आए आप लडो, नोखे के हमें नहीं बनता। तै मारा दादा, जा, जा। बतावा ले, हमरे बेटवा कहा, कहा कि मर गवा। बतावा ले, इस तरह है। और तू आज पहुँच गया फिर यहाँ। उठा जल्दी, जल्दी उठा, चला काम करे का है। तो बोले इतना कलाकारी आवती है। उठा चला, पैरा ढोवे के बाद चला रस्सी ला चला खेते। बाबू हमारा शरीर पिया पिया हम जाबो न खेते में। चला ठीक है, खेते रे खाबे? हाँ, हाँ। खाबे? हाँ, हाँ, वो तो सही है, खाबे करबे। चला ठीक है, हिन पहुड़ा रहे, अपने दुआरे को तो जाया जिन। तो हाँ, दुआरवा के उठा ले जाता है का? का पता क्यों उबे करे दुआरे, मेहमान उमान आ जाए क्यों तो? हाँ, ठीक है, जा। हाँ, हम जाते फिर लेवे दुआरे पर आने खटिया में बांध दे तो का। अब जा तू। हाँ, हम जाते। अब देखे रहा दुआरे के और पानी उनी पिए के दे दे हलाई क्यों का। ठीक है, जा। हाँ, नहीं पहुड़ा रहा, सोई गया। हाँ, ठीक है, जा। और कलमुत्ता प्रसाद कहाँ लिया हो? ठीक है, मुसिया। पहले सराय में है? सही से बोला। अरे यार, ये कहा थे पहले से आराम है? हाँ, हाँ, बहुत आराम है। चला ठीक है। अरे राम रे। तोरी माई मौसी के बनवा खाई, तोरे घर वाले कहाँ हैं? एक बात बताई? का भैया? गरियाया ना। अरे यार, मजाक करते हैं तो का? अब भाई, हम मजाक करे के मूड में नाही अही। हम हरदम रही थे। एक काम करा, तू जा बार छोलवाई के आवा, तू आ जावा मूड में। मूतिया है ना, बैठा रहा चुपचाप। तू यार हमका मूतिया मूतिया काहे कहा था? हाँ। कौन आ सार दुअरवा के बैठ गया? अरे तानू। अरे भैया। हाँ भैया। आवा। बैठा, बैठा, बैठा। और का हाल यह है? और सब हालत यहाँ से चलती है। चलती है? हाँ, हाँ। चला, चला। अरे कुछ पानी उनी पिए के इनका लायक देहात नहीं। नहीं। अरे भैया का बताई तोका, तब मैंने कहा था मूतिया, मूतिया। अरे गधेला ही का करबा, गधेला ही। हाँ, चला, और ठीक है। घर में सब लड़का बच्चा सब है, सही सलामत है ना एकदम? एकदम मजे में है, टेंशन ना ले। चला ठीक है। निगम। हाँ। जा पानी उनी पिए के ले आ के दे, पानी उनी पिए। ठीक है, लावत ही। और बतावा का हाल यह है? और सब एकदम मजे में है। और सब ठीक ठाक है ना? हाँ भैया, एकदम बढ़िया तो है। कौनो जरूरी काम से चला वैसे? नाही, वैसे आई है, हमके चली घूमे आई। चला, ढेर दिन होइ गया रहा। भले आई गया। ला मोतिया, बिस्कुट पी ला, पानी खाइ ला। ए ससुर चमगादड़, इस तरह कहा जात है? तो कैसे कहा जात है? अरे बिस्कुट खाए ला, पानी पी ले। अच्छा ठीक है, ठीक। कहे के तरीका सीख ले, नात बात नहीं, रिश्तेदार ही आए हैं। चला ठीक है। हाँ। भैया हो, हम पानी ना पीबो, हमरे शुगर के बीमारी आए। का मोतिया, तू हूँ सुगर के तिरा गुलगुला था का? अरे सरकारी नाले किरवा, शुगर बीमारी आता है, ओमा ये मीठा सीठा ना खावा जाता है। रुका, हमरे पास जुगाड़ है। भैया, तोहार बेटौना पगला है का? नाही भैया, पागल है ना, बहुत सही लड़का है। हाँ। हाँ, हाँ, ला बहुत सही मोतिया, बात है। चटनी चाट के पानी पी ले। अब तो हमका विश्वास हो गया, सही में पागल है। हिया, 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 का बा? हिया, हिया, हिया। चटनी ले आया, पानी पिए के दे। जाओ। अरे नमकीनिया नहीं रही का, का होइ गई नमकीनिया? नमकीनिया चुक गया। एका कहे चाट ले तो इनके सुगर ना हुई। अरे नहीं दीन जाता ही, खाना के साथे दीन जाता चटनी उटनी। बगुन नमकीनिया नहीं लाग दे पाया पनिया पिए का। नमकीनिया चुक गया है। हमका पता है भैया, ये खाए हो ये हवा, एके पेट ना भरा। तोरे ही हरकत पे मामा मामू बन गए, नाना नानू बन गए, साढ़ू गाड़ू बन गए। का बोलता है भैया ये? तो ना समझाई, तो ना समझाई, हाँ? बताओ ये हरदम हरकत बा। तोरे ना तो मार खाई मुँह की ना। हाँ, हरदम हरकत बा जी। अरे भैया, पता नहीं कैसे हो जाता है, एका बहुत समझाई, लेकिन समझ में नहीं आवता है एका। देखे ना, कौनो लौंडा साथे भाग गई। नहीं, हम हरदम संझा सवेरे देखत रही, देखा ही रही थी ना। देखत है? हाँ, बिल्कुल देखत रही, कहाँ जाए बात के। अब लौंडवा नावत ये बतला दी तो नहीं बोली, बतलात है अपन। कहाँ गई है? लेकिन हमका ना लागत है कि हम सही रास्ता पे चलता है। नहीं, रास्ता पे अपने यही चला था। अरे भैया, हमारी मतलब नहीं है कोनो, अब तोका समझाए बेकार है। तो एक काम कर, हम चलते फिर। आप और हमार सड़ुआइन उड़ाइन भले है ना? हाँ भैया, तार सड़ुआइन भले है। खाना ना खाइन के आ रहे हो गया, बिस्कुट तुम्हारा सुबह रहा खावे नहीं करते, खाना ना खाइन के आ रहे हो गया। हाँ भैया, हम खाए रहे खाना। चलो ठीक है, फिर खाना ना खाए के आवा यार, बिस्कुट खावे नहीं कर, हमारा सुबह रहा है। चल अपने बाबू का सेवा की नहीं जाए, फिर चला आया इसे। वहाँ सड़ुआइनिया ना देखा, क्यों, कहाँ है? अरे भैया, बकरी कोई चरावे जरूरी है, बताओ। अच्छा, अकेले भेजे या का? हाँ, हाँ, अब का हूँ, जंगल में का हूँ। रात और आवत यारी बगल के बकरी। चला, ठीक है, हाँ। फिर चलते हैं, हाँ। चला भैया। जय राम। चला, जय राम। तनिक हमरे सड़ुआइनिया के समारे रहना, बकरी ओकरी ओमे खसी उसी रात अकेले भेज देला जंगल में चरावे का। नहीं, नहीं, कोनो दिक्कत नहीं भैया, और मनई यहाँ से हुआ ना। हाँ, उनका देखे रहा। हाँ, देखा, सब बाटन देखत रहा थी, कोनो दिक्कत नहीं। हाँ, फिर चलते भैया। हाँ, हाँ, चल। और हमरे सड़ुआइन की देखभाल करे रहा हुआ बढ़िया। हाँ भैया, एकदम मस्त। चला ठीक है, चला। चला, चला गए, लोग खाबे नहीं, भाई बिस्कुटवा लावा, हमें बिस्कुटवा फिर खाई जाई, का करे? बाहर आ, तू सब खा गया बिस्कुट। हाँ, हाँ, हो गया है भाई। और का वाले बिस्कुट वो हाथ रोज को गलत क्या लगता? तो भाई, आप कहते हैं, हम भी रद्दी हो जाता है, गड़बड़ाता है। चल, आप बड़े पर नजर रहे, चलो, ठीक है, चलो।